ए गोगे, कूलर के नाव ले लिहो ना तो 20 लाठी से 19 न मारब, का बताई देइत है। हमरे जियत यह घर के अंदर कूलर सूलर कुछ ना आई, का जाने रहो। गदहा सारे नहीं का, नालायक, न कुछ करे क है, न धरे क है, दिन भर बैठ के खटिया कर तुरिहैं ससुर, अब कूलर में सोइहैं। ई नवाबी न चल पाई हमरे घर के अंदर, जहाँ चले तहाँ जाओ चलाओ। गिरधारी भैया, तू मामला का समझ नाई पावत हो, ऊपर ऊपर लोटत हो। से चुनाव के समय चलत बा, और गोगे भैया पिछले 2-3 महीना से नेताजी के फॉर्च्यूनर के डिग्गी में बैठ के घूमे है। फॉर्च्यूनर पूरा एसी गाड़ी होत है। अब एसी में 2-3 महीना बिता लिहिन है, तब इनके गर्मी ढेर लागी, बर्दाश्त न होत हो, यही नाते कूलर के डिमांड किहिन है। समझते हो, हइये नाई कुछ तो। एक बात और तुहें एडजस्ट करे के पड़ी गिरधारी भैया, जैसे गोगे 2-3 महीना नेताजी के साथे रहे सबेरे संझा तक, तो वह दौरान टिकिया समोसा खूब दबाए खाइन होई। यही से न अबहीं 2-3 महीना तक घर के खाना समझ में अइबे न करी। यहू का ध्यान राख्यो थोड़ा भैया। हमने देखा तो काका कैसे छठियान है। हे काका, एक बात इन्हें समझाए देहो कि जहिया नेताजी जीत गए, तहिया पहिला करपा यनही के ऊपर धराइब, हम छोड़ब भर ना, एका बताए जाइत है। हम बहुत खासम खास आदमी हूँ नेताजी का। ए हे ससुर, कम कर, जबान बंद कर ले, फालतू न बोले ना, अब्बे गुड़िया बना देब तुहें। या कह करे मारा 20-22 लाठी, कुछ दिन तक सोझ न होई देह तोहार। खास आदमी हुए ससुर, तोहरे ऐसा पता नहीं कै खास उनके तेल लगावत हैं सबेरवा संझवा भर। नाही गिरधारी बाबू, कहाँ से बतुआत हो तू? मने गोगे भैया का बूथ अध्यक्ष बनाए रहे नेताजी, आयरा गैरा मनई का बूथ अध्यक्ष के बनाए दिया था। यानी का पहुँच बहुत आगे तक चली गए बाय। मने गलत वोट डरवावत रहे, बीसन लाठी मारी से पुलिस वही बूथ पर गिराए गिराए अन्न। ये हल्का फुल्का आदमी नाई रह गए अब। नेताजी के निगाह में सबसे काम के आदमी यही हैं। ये जवन कह दे हैं तवन नेताजी का करे के परी। यही से हमार तो कहब इहै है कि जवन ये कहे वतने भर करो तू। हाँ, ना सही में कहूँ जीत गए नेताजी तो तुहें बियान हो जाए के परी। अरे चिरौंजी बाबू, अब रहाई दियो, काहे का सारे पानी चढ़ाए दियत बाटे तू? जहिया चुनाव खतम भय है, वही रोज से रोज डेली 2 किलो गेहूं लइके जात है, मशीनवा में बेच के टिकिया समोसा खाए के आवत है सारी। और काउ कइ देन है सार खती, कौनो हमरे तनख्वाह तो आवत नाई बा, खेती किसानी से कमाई धमाइत है, वही मा से बेचत खात बाटे ससुर। अब नवा नौटंकी आज से शुरू कीन कि कूलर के बगैर हमरे उंघइये न लागी, कूलर लाइक दियो। ई न कह पाइब हम अपने जियत जीव, किसान मनई हन, और चाहे जवन कुछ हो जाए। गिरधारी, ई तो साफे साफ गलत बात तू करत बाटो। यह बात में तनिको दम नाई है तोहरे। जैसे गोगे भैया पढ़े लिखे तो कुछ हइये नाई है, करिया अच्छर भैंस बराबर हैं। नेताजी के आगे पीछे चलत फिरत इनके अंदर कुछ न कुछ नेतागिरी के गुण आई। संग से सोहबत होत है भैया। 4-6 साल यन्हें छोड़ दियो नेताजी के साथे। जैसा ये मक्कारी, दलाली, हरामखोरी सीखिहैं, हमें पूरा विश्वास है कि यऊ नेतागिरी में आइ जइहैं। भविष्य देख के काम करे के चाही तुहें, ऐसा बहुत जल्दबाजी में डिसीजन नहीं लेके चाही। यही बात तो इनको समझाने का कोशिश कर रहा हूँ मैं, लेकिन यह बूढ़बंग मनई कुछ समझे के तैयार ही नहीं है। सारे कहिया भविष्य चौपट करे में लपटियान है हमार। सारा कुछ कानून कायदा धीरे धीरे सीखे ले रहा हूँ मैं। फटाक से पहुँचो, जनता गोड़वा भराए पर, ओकरे बाद 5 साल उन्हें घूम के ताको ना, ये कुल गुण आ गया है हमारे अंदर। अब धीरे धीरे 2-4-6 महीना में सब कुछ सीख जाऊंगा और अगले चुनाव में फट से पर्चा दाखिला करूंगा मैं। ए गोगे, ई कुल जो तोहरे मन मा चलत हुए ना, तो एका यही लागे निकाल के बहरे धइ दियो। जाओ कमाए के लइके आओ, ओकरे बाद तू इलेक्शन लड़ो, नाहीं हाथी घोड़ा खरीद लियो। जब तोहरे मन मा ई कुल चलत हुए कि खेत बेच के तुहें हम चुनाव लड़े दियब ना, तो हमरे जीते नाहीं होइ पाई। हमरे मरे के बाद तोहर मन कही बेचो नाहीं, तू नीलाम कइ दिहो कुल। और पेलई बाबू, जैसे हमसे अगर कौनो दुश्मनी हुए तोहार, तब साफे कह दियो, काहे हमार नस्ल बर्बाद करे में लपटियान हो? का चाहत हो कि मने लहसुन गाड़े के भुइँ ना बचाए? हमरे कवन जागीर जायदाद धरी बा जौन न सार का हम चुनाव लड़ाइब? कौनो मेर न सार का समझाए बुझाए देते, चला जाते देश परदेश, 2 रुपया कमाए के लौते, आपन जिंदगी बितौते। ई नेतागिरी हमरे तोहरे बस के बात नाहीं है भैया। बताओ, यह यतना बढ़िया ख्वाब रहा गोगे भैया का, तू यक्का झटका मारे चकनाचूर कर दियो गिरधारी भैया। यतना साफ नाई बोले के चाही तुहें। नहीं, नहीं, बात तो खैर सही कहत बाटे गिरधारी बाबू। या सह गोगे बेटवा, जाओ पहले कुछ कमाए धमाए लेव 4-6 लाख रुपया, जौने पर्चवा दाखिल करे भरे के कुछ दमवा रहा तोहरे। जाओ पहले कमाए लेव, तब आओ चुनाव लड़े, जाओ। अब यानी के रहती है कुल करहिन का परी हमें।